मेहरारू कहाँ गए? भाग गए। भाग गए? घास काटे न जाए खेते बारी। बताओ साहेब, हमका सनकिया था, बताओ जिन, आज बस हमका घरे में खूब गिराई गिराई मारे हैं साहेब। तुम महिला के ऊपर हाथ उठाते हो? हवलदार, इसको पकड़ो, पकड़ो इसको। अरे रुका साहेब। का भा हवलदार? अरे गरुड़ान है, तनिक हल्का हो जाए। अरे यार हवलदार, तोहरो एक से एक काम लगा रहत है। लाग त हमरो है, मऊ हल्का होइ जाई एक के दाईं रोके से। अरे हवलदार, अउबे यार। आवत ही साहेब। आवा जल्दी। वे का ड्यूटी। रतिया में बड़ी मजा आए साहेब। रतिया में बड़ा मजा आई? हाँ। वो कैसे हवलदार? जब कल आप प्रधान जी से बतलात रहे रतिया में, अच्छा, हाँ, हाँ। हमका एक लड़की लाइन मारत। इहे करे गए रहा हा तू? हाँ, नहीं। का यार हवलदार, एक साफ बतावा एक बात, हाँ या ना? हाँ साहेब। हाँ साहेब, हाँ साहेब, लेकिन पियरकी के तो हमहिन पसंद करी थी। वो वाली? हाँ। साहेब, वो तो हमका पसंद करत है। तोहका पसंद, हम रडुए रह जाई फिर? तो का करी, हम रडुए रह जाई? साहेब सुन ल्या, ओकरे घरे हमका रिश्ता लग जाए के बा। और तू कतौ देख ला आपन दूसर। दूसर देख ला, तीसर देख ला, इहे करत रहबा। चला बे, थाने चले के बा। बैठा जल्दी। नहीं, तोरे चक्कर में रांडुए रह जा। कहो हे? तेरी मेहरारू की। का भा? सोबो करबे कि औरो कोनो काम है? आए और कौन काम का कहना बाटे? भैया जी, ड्यूटी 9 बजे हम। ड्यूटी जाबे, घर का कमो के करे? और तू कराओगे करे, हम करबे का? यही बिना हमार बाप इतना दहेज दे है कि हम घर का काम करी? का तुका देखे बदला बाटे का? ये बताओ दिया तू हमका। बेडे जाके एक बाल्टी पानी अड़ाई के हियाँ आराम से बिस्तरा तान के सोवत है। हमारा तू अड़ाओ हो। हाँ, हम अड़ाए, अड़ाए के अपना दूसरे जिन बतावा करा, ठीक है कि नहीं? गलती में तोहार है, ठीक बा कि नहीं? अब फालतू ना बोलू हमसे। तू फालतू जिन बोले, अच्छा मार के चले घर काम करे यार। तू जाकर हम ना कर, ठीक बा कि नहीं? चलता है कि नहीं तू? उठ, उठा था कि ना भाई, ठीक है ना परी? तू हमसे पंगा करबू? हाँ। तू देखे बरला बाटे यहाँ हम? नहीं, तोका दहेज दे, यही देखे बरे। इतना हमार बाप देहे बाटे। फालतू ना, एक झाप मारो तो जान लो भाई। अबे तू के का झाप मार दी भाई? तू हमको मारबू? हाँ, मारब। हम मारबू? हाँ, तोका बिलौन लेके तोका दाब दे, मर जाबे दोनों। कर तुमको, कर जो बेटा। पहले दझर खाती ते हमका मारबे ते, मरबे ते। आज तू तेरे आगे तेरे ज्यादा नहीं रहा। मरबे। आज चला आया तू, जौन बना बनान पावत है, टाठी सरकार लेता ना, और छोड़ के जाता ही नहीं घरे। और बनाए खाया तो तोहार हाँ, जा, जा। हो जाए कम। चली जा यहाँ से। जा तो भैया ठीक मार भाई, जा। मार दे भाई, से उठ जा। दिमाग चाट रही हैं। चली जाओ, दिखा ना पड़ो ही अब। जब देखा तब किचिर किचिर। इनका ठंडी में ना बनइहैं, खइहैं ना, तो इनके जितनी चर्बी है, सब कम हो जाए। के दुलहिन? जात ही खेते बड़कऊ। बहुत हलबुलान यहाँ, मतलब, इस तरह खेते नहीं जा तू? अरे बड़कऊ जात रहे, कहे जाई खेत बारी देखे आई, और देखे छोया जिन। अरे हम छुअत ना, दूरी खड़ा ही, लेकिन जा तनी जल्दी आओ। अंकित हाँ घरा? हाँ, घरा बाटे। अच्छा, ठीक है। बतावा, इतना ठंडी परत है, ठंडी के सारा देखभाल हमइन करी। दुल्हनिया, हे दुल्हन, अरे एक लोटा पानी दे दे भैया। इतना मान के ठंडी परत है सारे। का बाबू, पानी मंगाया का? कहाँ गए दुल्हनिया जो तू लग दौड़ा चलावत है? अरे दुल्हनिया खेते में गए बा, ठंडी में पानी कम पिया रहे, वाटर लेवल ऊपर हो जात बाबू, तब तो वैसन तापत हा, पानी पियत हा। आ दुल्हनिया खेते में गए, उ अंकितवा सार कहाँ बा? अरे गए देखे सार, रजाई ओढ़ के सोवत बा उ। जा सारे के बुला के ला तो बताइयो का। बतावा अब यार, छोटवार हन, कुछ कही तो ना उनका हम। दुल्हन को होई को खेते में गया है। हाँ, बतावा। वो सोवत है। जा, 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 बुला के ला। हाँ, तुरंत लेके आवत है। जा, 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 लेके आओ तो आज उनका सुख है, हम बताई। का यार अंकित, बेइज्जती करावत है यार। इतना मतलब शादी ब्याह हो गया, कुछ समझा करा। 11-11 तक सोवा नहीं जात। अकेले दुल्हनिया के बताओ, खेते में करा, बाबू बुलावत आ तो का। चला। पता नहीं, सोवत रही हैं। या सोवत रहे, इनका देखा। बाबू नमस्ते, सवेरे सवेरे का। कबे? शकल देखा इनका। तै सोवत आहा, और तोहे मेहरारू कहाँ गए? भाग गए। भाग गए? तू सारे के मेहरारू ना संभाल पावत आ, भाग गए? का करी? हे बाबू, ये चुप रहा, चुप रहा, पहले एका बोले दे, एका बोले दे। हाँ, बताओ, बताओ। हाँ, भैंसरी को करिही किचाहिन तो का होए, बतावा? तो सारे किचाहिन केकरे घरे ना होत? तो हमका दहेज की धमकी दई है, मारे की धमकी दई है वो हमका। कहाँ गए? पता नहीं कहाँ गए। जहाँ गए हो जा सारे, हेर के लावा, ठंडी में ऐसे खाए बिना मरा हम कौनो दिक्कत ना बा हमका, हम जाओ होटल पे खा ले, पर हमका ओका ना लियाओ, ओका बिल्कुल ना लिया के आओ। का हो अंकित? हाँ। कहीं तो यार खेते जात ही, झूठ बोलत ही का होई? कहाँ मिली तोका? रस्तवा में मिली रही, आवत रहे तो। ओका तू जाना, हमका ना पता कुछ। आ तू सारे खेते जात रही त कह ना पाया, चला भौजी घरे। अरे हम कहे हैं कि हम खेते जाबे करे थी ना। आ तू सारे तोहार दिन मोटाना है का? हम ना लिया गए, ना लिया गए, ऐसा मेहरारू हमका ना चाही। हम बिना मेहरारू ठीक बाटे। रणुए रह गया साले। ई तो सार निकल गया नालायक। चल देखी हम तय के मुँह गए। नहीं बड़ी गाँव बदनामी होए, इनका ससुर घोड़ा इतनी बुराई होत बाबू। घोड़ा ये सोई जहन के दमड़ी भरे के सहूर होत ससुर के। हम तो कहा चल ना, कहते चल। हम मेहरारू गुलाम ना भाई, ठीक भाई नहीं। हम कहते चल सारे तय। तू जा। हेरे में जाबे मेहरारू अपन। जा, तू जा। चल। चल, चल, उठ ही सार, बौरान है ना जाए। बौरान है ना जाए। ड्यूटी जा बाद में, पहले ओका हेरब, अब मिलब, ओसे पूछब कितना रहबे कि हम, अगर आनाकानी करी आज, ओकर गड्डी काट लेबे आज। बताई आज हम, बताई आज हम। ए, ए लड़के, यहाँ आ। यहाँ, यहाँ। इधर आ। इधर आ, इधर आ। अरे हियाँ आ बे। बात करा साहेब। ई कहाँ ई तगुआन जात है हंसिया हंसिया लइके? साहेब जाते धान काटे। धान काटे? हाँ। हवलदार? हाँ साहब। धान के तो सीजन गई यार। मघऊ धान होए। मघऊ धान? हाँ। हाँ साहेब, मघऊ धान। तो ऐसे हुलिया बना के जा रहे हो धान काटने? अरे साहेब भाई, माला सज के जाबे, कल जाती देखवारी करे हुआ खेतवा में। अब मूड़े में रखी जाके कूड़ा उड़ा न पड़े मूड़े में। सही सही बता पहले। साहेब, हम सही सही बतावत ही, जाते धान काटे। जाओ, जाओ, जाओ। शंकर में का साहेब? जाओ, बताएंगे फिर। हंसिया उसिया लेके जा रहे हो धान काटने, जाओ, निकलो यहाँ से। अगर कहीं कुछ भी लफड़ा हुआ, समझ लेना फिर। निकलो, जाओ। हवलदार। हाँ साहेब। एका इरादा हमका कुछ सही ना लागत बा। हमका खुद ना सही लागत बा, देखा था कितना जल्दी जल्दी भागा है। इतना जल्दी में हंसिया उसिया लगे, ऐसे में धान के सीजन तो चली गया यार। का बताई साहेब, एका का कीन जाए, का पहले बतावा। का कीन ना है, हाजिरी थनवा में बादों लगा दीन जाए। हाँ। चला के पीछे पहले। चला ऐसे हाँ? पहले। हाँ, हिक पीछे चला। गाड़ी मुड़ावत है हमारे। मुड़ावा। देखते रहो, देखते रहो किधर जा रहा है, देखते रहो। हाँ? जल्दी चलना है तू। बैठो, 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 बैठो। वो गया, वो आगे गया। जानू दुल्हन, चला घरे, मोर दुल्हन जौन भवा भवा, ओका सारे काज से ऐसा करे तो हम सारे काटब गणासी से। नाही हो, पोवे खाए ठंडिया में बुढ़ऊ, तोहरो चर्बिया कम होइ जाए, तोहरे बेटौनो कम होइ जाए। हम का करे मोर भैया, जौन हमार चर्बियत गलाए तो दुहू सबके। ई बतावा, ई बताओ दुल्हन, इतना दिन हो गया, कबो तोका हम कुछ कहे? हाथ देखे बड़कऊ छोया जी। अरे हम दूरी खड़ा है। ए सारे तनिक दूरी रहो। अरे दूरी नहीं बाबू, हमरो बियाह करे होते तो आराम ना हो जात इनका। एक जने करे आज आराम का सोचे होते ना, तो उनका समझा लेते हैं। जौन उनका इतना बड़ा तपता है, उनका जब देखा तब मारे गरिया होए, इनका हम लात गारी सही ना पाऊ। भाई, ऐसा है, हम तोरे दोनों प्राणी में बोलब तो उनका बोलब, तब वो तोका तकलीफ होई। एक मारा हम बोलित ना केहू का, ए बोले बाबू या बाटन, ए बोले ना। देखे बड़कऊ छोया जी। अरे हम दूरी खड़ा। बोला ना सारे का, मारा सारे का बतावा। चली जाइए, कल के कुछ हो जाए, थाना पुलिस। गाँव में बहुत बुराई बदनामी होई, चली जाइए तब। चला दुल्हन घरे, चला। भवा, भवा। हम जाब ओब ना बुढ़ऊ, आ रहाई जा उनका ठंडिया में, उनका ठंडाई जाए दिया। चला नहीं जानती आऊ सार नंगा है, कतहूँ से आए तो वहीं रास्ता में मिले तो और नंगाई करे। तो देखत है उनका कितना नंगाई करे, नंगा, वो नंगा है तो हमहू नंगी। किया दुल्हन, चला ओका सारे हम समझाए देबे, अब कुछ ना कहे तो। इतना दिन से देखत है कितना के समझावत है। का समझा देबे, का समझा देबे तू? ए भैया, ये का कौन रूप बना के जात आवे तै, हैं? हमार दिमाग खराब है, हमार दिमाग खराब बा एकदम से। जान ले, इतना दिन से तोका हम बोलत ना ही, अगर आप दुल्हन के मारे बोले ना तो ठिकाए न जान ले। काहे हमका मारी है, ए हमका मारी है, ए? अपना हुल्ली हुल्ली मारत रहने, बताओ हमका, हाँ? कबे कबे सुनान नहीं, तो साले हाथ उठा देता है दुल्हन के ऊपर। ई बतावा, हम घरे काम करबे, हम घरे काम करबे, एक धरे आ बाटी फिर। तू न करबे तो नौकर लाके रख देंगे बाबू ना चार ठी। तो हम रोटी वोटी खवाए इनका हम? इनके कपड़ा धोबे हम? अब तहां सबके सारे पंचायत खतम भो, चला घरे का। एका सुन पहले, तै गुस्सा काट दे, काट दे इनका हम। काट दो तो तू काट दो, हम ए, भैया, ऐसी पहले हमका काट दो सारे तो नान। देखा बाबू, बीच में ना बोला, तू बीच में ना बोला एकदम से। हाँ, देख ले, हंसिया दरेती लेके अपना चला, बताओ तो सारी गलती हमार। पागल आ ना सारे। अरे, हंसिया ले कहाँ जाता है? हंसिया ले कहाँ जाती है? इनका बाप पूत पकड़ के कूटे ना हम हंसिया दे। सारे फंस जावे, फांसी हो जाए, फांसी। हो जाए दे। ऐसी बढ़िया फांसी सही बात है। ये ला हम हंसिया दे। नहीं मोर भैया, हो जाए, प्रशासन आए। सबके बाल दे, सबके जान ले है। ये। हाँ, ये बाल देंगे, देखा तब तक यहाँ इनका ही है। अरे यार हवलदार, हाँ साहब। ई जंगलवा कहीं कहाँ लग जात बा सार? यार, का साले के मिल जाए पच्चीसन डंडा मारा। बस साहेब, रोकते जा खड़ा बा। यहाँ क्या हो रहा है यहाँ? का दुल्हनिया? थाने फोन करे का? नहीं। यहाँ क्या हो रहा है? ए साहेब, कुछ ना बा, घर एक बात का, के बताई तो का? घर एक बात है तो रास्ता में मिला था, हंसिया लिया हुआ था। हाँ साहेब, ई बतिया सही है, हम वहीं तो मारे आवत रहे। चुप रह दुल्हनिया। ये? हाँ। ये तो बोल रहा जा रहे हैं मघऊ धान काटने। क्या हवलदार? हंसिया या फेंक दिस। देख ले साहेब, मारे आवत रखो, इसको बताते हैं। हथियार लेकर घूमता है। ए साहेब, इहाँ आवा। केहू घास काटे न जाए, खेते बारी। बताओ साहेब, हमका सनकिया तो बताओ जिन, आज फंसा हमका घरे में खूब गिराए गिराए मारे साहेब। तुम महिला के ऊपर हाथ उठाते हो? हवलदार, इसको पकड़ो, पकड़ो इसको। ए साहेब, अरे छोड़ दो यार, गदेला है। नाही साहेब, छोड़े तो जिन, इनका ले जाए थाने, चार लात मारे। हमसे घर काम करवावत ही है। जाने साहेब, जा दे गदेला की बात, ये घर एक बात, सबके घर में झगड़ा। ये इतनी बड़ी बात हो गई, गदेला की बात कर रहे हो अभी तुम? अरे ना मरिए साहेब, समझा दे। नाही बड़काऊ, तू ज्यादा जिन बोला, ठीक है? उतने बोला जितना इनका आदत सुधरे ना, ये सब दिन के लभक बढ़ी। और जब जइहे थानो, अब चार डंडन पइहे ना, तो इनके चर्बिये जितनी है कम होइ जाए। अरे तो हम आदमी है। आदमी होबे तो अपने घरे को होबे। ये दुल्हन। कौन इज्जत करत है हम आए? ये घर एक बात तू हमसे घरे काम करो, का ओए, हवलदार, बैठाओ इसका गाड़ी पे। तुम लोग भी थाने आ जाना, ठीक है? साहेब, हाँ, साहेब, साहेब, ठीक है। साहेब। क्या, क्या है? है, हमारे बाबू हैं। साहेब। बाबू है तो क्या करें, बाबू है तो पूजा उतारे। सुन ले, सुन ले। साहेब। महिला के ऊपर हाथ उठा रहा है, इनका लड़का बता रहे हो, बाबू है। ना उठाइए साहेब, ना उठाइए ना। गरीब आदमी है, जाए दे साहेब। हवलदार, पकड़ो इसको, पकड़ो। चल, हाँ, दुल्हनिया लाई जाइए, पैसा। लाई जाए दे बड़काऊ। बचावा दुल्हन, तू जौन करवाऊ, सब बहुत बुरा करवाऊ। नाही बाबू, बैठाओ इसको। शांत रहा। तू डंडा पइहे ना, ठंडाई जाइए, तब से ये बतावा, गौना में बदनामिया न होए। देखा बड़काऊ, होए जी, अरे हम दूरी रहा। दूरी खड़ा है। ए, मलकिन, बचा लिया। अरे हटो। हटो, रास्ता छोड़ो, हटो, हटो। भैया, लई। भले लई गए। लई गए हमरे भैया के बेचवा तू ना, ये चाहत रहो तू। अब चला। शांत ही रहा। ए बाबू। देखे बड़काऊ, छोया जी। हम तो सारे छुए, छुए के लाग है, भाई हमरे उठा लई गए, तो का छुए, छुए। चुप सारे। बाबू हो, जा सारे वकील के देख चलते थाने, ई करवा दी जौन करामात। इहो लागे, इहो जा, हमका का करे का है? भेजवाए यहाँ जा। का करे जाए जरूरत है? चला। चल लत पइहे। चला हे भैया, सुना। पइहे। सुना, सुना। रहू हमरे घर में तो करा। चुप। चलो बाबू। सुना, बेटवा, हाँ। जौन एक बिस्ता खेत है, बेच ला, अपन भैया के छोड़वावा। ऐसा है? का ना बीचे, देखी कैसे बीचे थे, वही सड़े दे उनका। बुला एकरे बाप का। नहीं, तू अपने बाप के रहबू। ए, बुला एकरे बाप का, अब होए, ये हमरे घरे में ना रहे। जब पाया पलरी जैसे मुँह ना पाए रहे हैं, जब इतना दहेजुआ दी, चुप। का हो गया? कतई ना अपने बाप के लिया गए, तबे हमरे दरवाजे आए तो। घरे में आ गई ना, तो अब हम बता देते हैं। बतावा, हम बाबू चला। नहीं, लगते चला। आओ, हमरे बेटवा के थाने भेजवाई। आओ, तोका बताऊ हम।